बिटिया, का भा? ना रो हमार बिटिया। अम्मा, हमका खाना ना दे चाची। का भा बिटिया, काहे के ना दिही ता चाची खाना? चला देखी तो काहे के ना दिही खाना। कहाँ बाटी? कौने डाकरी टहली में बिजी हैं, तोहें छुट्टी ना मिली खाना दिए का? मारे हैं सोप पहाड़ के हैं, यही मन कहता जाई तका देख हजार हजार गारी दिए, ठे लड़का के हमरे खाना ना है दे पावत हैं सब जनी। एस का जनी कौनी अकरी टहली में बिजी हैं। चुप रहा बिटिया, रोवा ना, अब्बे आवे दिया ललका दखिनहा, अब्बे इनके दू जनी के बताई थी जौन तुका खाना ना दिही, चुप रहा। हाँ अम्मा, कहेन कि हमका खाना दे दिया चाची, तो कहीं कि जौन है, हम भाई खाना वाना ना देब, हम टहल करते ही। तो हम कहेन जाते ही अपनी अम्मा से बता दे, तो कहीं जा तू ना जा बता दे, बता दे जा तोहर अम्मा का कर रही है हमार, सारा दिन पहुइन त रहत ही खटिया पे। आवे दिया बिटिया, वह आवत ही हैं, आवे दिया, अब्बे बताई थी, अब्बे सारा दिन पहुड़ी रही, तब्बे इनके सब जनी के बताई थी आज हम। हमार टहलिया ये सब जनी कह दियत हुई, गोरुआ बछरुआ सानी पानी लगाऊ, बांधब छोरबे, सारा दिन सब जनी कह दियत हुई है ना, जन हमार पहुड़ा पहुड़ा हमका सोआवती हैं। ऐसे ना बहिनी, काल काल के आई, आज हमार पहुड़ा बैठब निहारती हैं, मान के टहल कह के हम बहाय दियत रहन त नाही, आज हमार पहुड़ा बैठब निहारती हैं ये। का रे ललकी, काहे ना हमरी बिटिया के खाना दिहिस तै? रोवत आई हमरे लक्का। अरे नाही बड़की जिज्जी, दखिनहिस कहन खाना दे दे, काई दिहिस ना खाना रिंकी बिटिया का। उ का है ना बड़की जिज्जी, हम बर्तन धोत है, नहीं टाइमिया ना पाइन खाना दिए का। और रिंकी बिटिया रोज तोहरे लगा के भाग गई बड़की जिज्जी, तो का करी? नाही अम्मा, हम दुइनो चाची से खाना मांगे तो दुइनो चाची कहती है, "जा तोहर अम्मा घर में सोती है, उन्हें से मांग लिया खाना, हमसे का मांगती है?" अब तो लागत है मोटकी बद्दाए का रिंकिया बताए दी सब कुछ आए की। अरे मोरी मैया, तोहार अतरी हिम्मत, यस हमका बोलबू तू सब जनी? तू जुल्फी काढ़े भतार काटव कम नाय ना जुल्फा हौ तू। नान भरे के बिटिया का हमार झूठ बोलत या, झूठ ना बोलत या हौ। तू दू जनी कौने विचार से चलती है, कौने इरादा से, हमका वका बताए दिया आज। आज छुपा छुपा खेल ना खेला दू जनी, जान गयो कि नाही? नान नान लड़के झूठ ना बोली हैं, जानियो? हाँ, नाही तो। खाई अपने भतार का कमाई, मरी पटैतन के अड़ियरे, वह निहा दिया है इनके सब जनी के। आवे दे रिंकी के पापा के तवा सब कुछ बताई थी अब्बे।